कहो ए मलकिन, मलकिन, कहाँ गयू? माई, ए माई, कहाँ चली गइन सब केहू? आइ गयो? अउर ई का लइके आए हो? अरे पन्नी है पन्नी, बरसतवा आवे के पहिले माई कह रही पन्निया छावे के मड़ैया पर, उहै गए रहे लावे। कहाँ गए माई? तोहार माई कहाँ आवत हिन, कहाँ जात हिन, का हमसे बतावत हिन? जब हमसे नाय बतइहें तो का उनसे हम पूछे जाइब कि अम्मा कहाँ तू जात हउ? ओहू के लेके अब चार ठो बतिया सुनावे लगिहैं। ले जब कहीं निकरी थे पतोहिया टोकत है। यही मारे तोहरे माई से हम पूछते उछते नाही कि कहाँ आवत हइन, कहाँ जात हइन। बतइहें तबो ठीक बा, नाय बतइहें तबो ठीक बा। अच्छा ठीक बा, माई आई ओसे कहि दिउ पन्निया लाए के धइ दिए ही। आ तनी जल्दी से खनवा काढ़ देउ, खाए लेई, हमरे बड़ी कस के भूख लाग बा। काव देई खाए के? घर में ना दाल है, ना तेल है, ना मसाला है, ना कउनो सब्जी है। घरा में खाली चाउर रहा तो भतवा बनाए के धइ दिए ही। कहिबो तो भतवा काढ़ के दइ देब, नमक भात खाए लियो। घामे बयारी से आवत है, इहे नमक भात खाए खातिर? तो का करी, जब तोहार माई घरा में लाए कुछ रखबे नाय करिहें, तो जउन कुछ घरा में रही उहे न बनाइब। माइयो के आदत बहुते खराब है। हमें पठइ दिस पन्निया लावे के, और घर में सर सामान काव बाय, काव नाय बा, ओका कुछ पता ही नहीं। यहाँ भूख के मारे हमार जान जात बा, और घर में खाना पीना कुछ बनबे नहीं किया। एक काम करो, अपने पटीदारे के यहाँ से जाए के एक कटोरिया दाल मांग के लेके चली आओ। अरे कुछ ना रही, कम से कम दलिया भतवा खाए के पेटवा भर लेब। तब खाली एक कटोरिया दाल मांग के लेके चली आवत है। हाँ, तू एक कटोरिया दलिया मांग के लेके चली आओ, और लाए के तनी जल्दी से तू बनाए देव। जब तक हम खाए ना लेब, तब तक कहीं जाइब नहीं। जिज्जी, ए जिज्जी, अरे घर में बाटियो? जिज्जी घरा में नाही बाटिन। अच्छा, तू ही चली अउतियो। अच्छा, तय है छोटकी। कहा थे तनी हमें एक कटोरिया दाल दे देबू? आय, एक कटोरिया दाल? लेकिन छोटकी, आज हमरे घर में दाल ओल नाय बना बा, तरकारी भात बनाए है। अरे बनई दलिया नाय मांगत है, झूर दलिया मांगत है। अच्छा, अच्छा, झूर दलिया देवे कहा थे बनावे खातिर। काहे घरा में आज दाल ओल नाय बनी बा? दलिया बटबे नाय किहा तो कहाँ से बनाइब? दाल सब्जी कुछ नाय बा, सब्जियो रहा होते ना तरकारी भात बनाए देत। घरा में चौरा रहा तो भतवा बनाए के धइ दिए है। बूढ़ा हमरे ऐसन है ना कि कहाँ जात हैं, कहाँ नाय जात हैं, कुछ बताए के जइबो नाय करतीन। मनसेधू हमरे भुखान हैं, जब सुनिन खाली भात बनाए के रखे है तो उनके मुँहे चुचुक गए। यही मारे तोहरे लग आया है, तनी एक कटोरिया हमें दलिया दे देबू? तो जाए के झट से दलिया बनाए देत। काहे कि बूढ़ा कब अइहें, कब ना अइहें, तब तक हमार मनसेधू भूखे पियासे बैठा रहिहें। अच्छा ठीक बा, तो यहीं रुक, हम दलिया लेके आवत हई। तनी अरहरिये के दलिया लेके आयु, देखो मसूर वसूर के दलिया ना दे दिहु। ई ले पकड़ छोटकी, लाए दिहु? हाँ लाए दिहे। देख अरहर के दाल देत हई पूरा मुँहे मुँह भर के, और हमहू का अरहरिये के दलिया दिहे पूरा मुँहे मुँह भर के। जैसे तू देत हो ठीक वैसे ही लाए तुम्हें लौटाई जाइब। तब ठीक बा छोटकी, जाई हम आपन कमवा करी। चलो दलिया के तो जुगाड़ होए गए, जाई जल्दी से बनाए देई, हमार मनसेधू भुखान है। ई मंगरुआ बहू का करत रही हमरे घरा में आए के? कैसन दाल ओल लेके गए हमरे यहाँ से? तनी छोटकी के बलाए के पूछी तो। का रे ए छोटकी, छोटकी। का कहा थे जिज्जी? कहा थे छोटकी, हमरे ना रहे पे केउ आए वाए नाय न रहिन है? नाही तो कहाँ के आ रहिन है? तैं झूठ कब से बोले लागे रे? अबहिने हम देखे है, हमरे घरा में से मंगरुआ बहू निकर के गए है। अच्छा, अच्छा, तू मंगरुआ बहू के बतिया करत हऊ। यहाँ से जा, तू ओका देखी है का? देखे है तबे न पूछत हई। यहाँ ऊ का करे के आए रही है? जब देखी है तब का पूछत है, ऊ का करे के आए रही है? ओकरे हथवा में हम कुछ देखे है, यही से पूछत हई। अब ई ना कहियो कि तू ओका कुछ दिहियो ना है, काहे कि अपने अखिया से देखे है ओका लइ जात। लइ जातो देखी है जीजी, चलो जब देखी लिहू तो बताई देत हई। आए रही एक कटोरिया झूर अरहर के दाल मांगे, उहे ओका एक कटोरिया अरहर के दाल दिहे है। केसे पूछ के दिहे है? एको आखर हमसे पूछी है कि जीजी हो, मंगरुआ बहू आए बा एक कटोरिया अरहर के दाल मांगे, देई कि ना देई? बिना हमसे पूछे एक कटोरिया दाल मंगरुआ बहू के दे दिहू। जीजी तू घरा में रहिउ कहाँ? जब रहतिउ तब ना तुमसे पूछते। तू घरा में ना आए रहू, उ बेचारी एक कटोरिया दाल मांगे आए रही, तो ओका एक कटोरिया दाल उठा के दे दिए। तो उहे तो हमहू कहत है, दिहे काहे के ओका? एक कटोरिया दलिया दे दिए तो का होइ गए हमें? यही इतने बतिया के लेके जीजी तू बवाल खाए गऊ। काहे ना बवाल खाई? बवाल खाए वाली बतिये है। जब तू जाना थी कि ओकरे घरा से हमरे लोग के घरा से बोल चाल ना है, तो कैसे तू ओका दलिया उठा के दे दिहू? भाग मनाओ कि बूढ़ा अबहिन घरा में है नहीं, गए रिश्तेदारी में। कहीं बूढ़ा जान पइहें ना कि तू मंगरुआ बहू के एक कटोरिया अरहर के दाल दिउ है, तो तोहार झोटवा त नोचइबे करी, आ तोहरे साथे साथे हमरो झोटवा नोचाई। जिज्जी, जेकरे साथे झगड़वा बा, ओकरे साथे बा, हमरे लोग के साथे ना न झगड़ा बा। आए रही एक कटोरिया दाल मांगे, उठा के दे दिए। तू सास के ऊपर होए के ओका देबू? बूढ़ा से जेसे बोलचाल ना है, वोसे तू बोलचाल करबू? का करे के तू बूढ़ा से बतैबू? अपना ही लोग में जान के रह जावा जाए। का करे बूढ़ा से बतावे जेबू? ना बूढ़ा काने तक जाई, ना हमरे लोग के झोटा नोचिए। कहाँ चली गई जिज्जी? ए हरियन है तोरे पिछवा। ऐसे घरक समनवा उठाए उठाए दे दिया कर, अब बूढ़ा कनवा तक बतिया ना जाए, हमसे ती कुल ना हुई। तो एकरे माने तू बतैबू जरूर। ऊ तो बतैबे करीब, काहे कि बूढ़ा घरक कुल जिम्मेदारी हमरे ऊपर दे के गए हैं। आ तू वैसे चाहे जेका जौन तौन सामान दे लगबू, उहो बिना हमसे पूछे। का होई गए, का होई गए? काहे देवरानी जेठानी में झगड़ा होत बा? इहे देखो ना छोटकी के, जैसे तोहरे माई से ना पटता, ओसे छोटकी चली बा व्यवहार बनावे। कैसे व्यवहार बनावत बा? अरे पटीदरवा में मंगरुआ बहू आ रही है कटोरिया दाल मांगे, बिना पूछे उठा के दे दिनो का। कैसे पूछे जाइत, जब घरम केहू रहतिन तब ना पूछित। तो देव जरूरी रहा है, कह ना सकी रहू कभी घरम केहू नाय बा। ई केहू से पूछी उछी नाई, जौन एकरे समझ में आई उहे करत है। अरे एक कटोरिया दलिए तो दिए है, तेहमे का हल्ला करे के बा? आज दिए है, बिहान लाके लौटाए जइहे। बतिया एक कटोरिया दाल के नाय होत बा, पटीदारी के बात होत बा। जैसे हमरे माई से नाय पटता, ओका का करे तू दाल देवे गए रही है? देखो भैया, दलिया दे दिए है, अब तो कुछ नाय हो सकता है। बिहान लाके दलिया लौटाए जइहे तो दलिया हम ले लेब। कैसे नाही हो सकता है? बिना पूछे दिए है, तेही लगे जाके मांग के लेके आओ। और नाय तो का, जब पटीदारे से बोल चाल ना है तो व्यवहारो वे लोग से नाय बनावे के बा। लागत बा एक कटोरिया दाल के लिए बेइज्जती कराए के छोड़त जइबो। अपने मन से कमवा किहे से ऐसे ही होत है। पतोहिया मांगे आए रही, यही से हम दिए है। कहीं ससुइया मांगे आए होतिन थोड़ो ना हम देत। चाहे पतोहिया मांगे आवे, चाहे ससुइया मांगे आवे, तू देबू काहे के? अरे, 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 कहाँ ढकेलत है हम्मे? चलो, चल के यही लागे मांग के लेके आओ, जेका दिए है उ। अब्बे का सोची अपने मना में, बहुते छुतियर ये लोग हईन। एक कटोरिया दाल का दिन तुरंते मांगे चली आइन। तू सीधे से चलत है कि नहीं? सास से बैर पतोह से नाता जोड़े चली है। जिज्जी, पहले हमार बतिया तो तनी सुनो। तोहार एको बतिये हम नाय सुनिब। बिना हमसे पूछे तू दिहियो कैसे? घर में छोट बड़ा कौनो इज्जत ना है। हम हई तोहार जेठऊ रहीन, चाहे जैसे पूछ सकत रही है। बिना केहू से पूछे तू अपने मन के मालिक हो गए हो। कह नाई कही जिज्जी, घरम केहू नाय रहीन, जब केहू रही तब ना हमसे पूछिब। नाय रहीन तो ना दिए होतिउ, देव जरूरी पड़ गए रहा तोहार। जिज्जी, बड़ी शरम लागत बा हमरे, कैसे चल के मांगी? देवे के टेम में सबसे ऊपर होके दे दू, तब तोहरे लाज शरम नाय लाग, और मांगे के टेम में लाज शरम लागत बा। जैसे दिए है वैसे चल के मांगो। तोहरे नजर में सास और जेठान के कौनो कदरिये ना है। पटीदारे से न कहियो बोल न चाल, चली है उनसे व्यवहार बनावे। अब्बे तोहार माई सुनिए, चार ठी बतिया हमही के सुनई है, काहे कि घरा कुछ जिम्मेदारियां हमही के दे के गए हिन। ऊ तो सुनैबे करी माई। अब मंगरुआ कैसन है, अपने मेहररुआ के हमरे घरा पठाई दिस दाल मांगे खातिर। चल के अब्बे कुल हिसाब किताब करत है ना। जीजी, तोहरे लोग जाए के वहीं हिसाब किताब किया करो, हमें जाए दो, काहे कि घरा में बहुत काम बा। देखत है, देखत है, बड़िए चालाक बा, कैसन भाग गए। ओका जाए दे, चल हमही लोग मंगरुआ घरे चली। ओकर मेहररुआ हमरे घरा में आए कैसे? या दाल न आने जाती हूँ, ना हमार बेइज्जती होत है। जौन दलिया मांग के लेके आए हो, जाके इनके दलिया इन्हें लौटाए दो। जौन दलिया मांग के लेके आए रहे, उ तो चढ़ाए दिए है, चुरत बा। लाओ चुरौल के दलिया हमें दे दो। वैसे हूँ हमरे घर में आज दाल नाय बनी बा, तरकारी भात बना बा। काहे, ओहे में मसाला उसाला नाय लाग बा? हमार पतोहिया झूर दाल लेके आए बा, त तुहें झूरे दाल देब। बनी बनाई दाल लेके जइबू, सबके लिलइबू। जहिया खटनी ओटनी ना करे के पड़े, तुहें दलिये चाही ना। जात हई बनिवा के यहाँ से कटोरिया दाल लेके आइब, उहे तुहें दे देब। देखो, चना मटर ना लेके चली आयु। हमार देवरनिया अरहर के दाल दिए बा, त अरहरिये के दाल लेब।